सुरती बनाई ले तो अमल लाग है यार। बड़के बप्पा, हम नाई बनाइब। ई काहे बे? बड़के बप्पा, कल्हिया गए रहेन एक जने बाबा का हम आपन हाथ देखावे। हम उनसे कहा कि बाबा, हमार हाथ देख के बताओ, हमार शादी काहे नाई होत? तो बाबा कहे लागे, "बेटवा हो, तमाकू मलत मलत तोहरे हाथे से शादी के रेखा खतम होई गए।" तो गोड़वा देखाई देते। अरे बड़के बप्पा, हथवा के रेखवा देखे पर कुल पता चल जात है। अरे यस ना कह, अपने जान के राह खाली। ई काहे बड़के बप्पा? अरे नाई तो फुलगेनवा जान पाई ना, तो लई जाई तुअर हथवा देखाई, कही देखो इनके केतना जन से चक्कर है। हमरे तो हाथे के रेखा मिटा है बड़के बप्पा, तू अपना बच के रहेव, कहूँ बड़की अम्मा न जान जाए। बे, वही ना तो जानत ही ना तो जनिहैं। लेकिन अब जान जइहैं। कल्लू, एक बात जानत हौ? काउ बड़के बप्पा? चमचा, चमचा जौने बर्तन में रहत है ना, उ वही का खाली कई देत है। हाँ, सही कहत हौ बड़के बप्पा। और एक चमचा और हुअत है, उ गाँव में हुअत है। वनके ना कौनो इज्जत, ना कौनो बैलू। वह खाली चापलूसी करत है। यनके चुंगली वनके घरे, वनके चुंगली वनके घरे। उहो बिना कौनो तनखाह के। यनके तनखाह एक कटिंग चाय और एक ठू बीड़ी। बनवारी भैया, कायदे में बात किहो। कायदे में बात करी थे, यही लिए तू सही सलामत खड़ा हो। नाई तो तू काव कई लेबो? जेहके तुहे कौनो अंदाजा नाई है। हम्मे हल्के में लियत हौ का? नाही, बिल्कुल नाई। 250-300 कुंटल के हयो तू। अब बात बिगड़िन जाई। तो अबहिन कहाँ बना है? बनवारी भैया, तुम गए हो सठियाए। देखो सुखे, तू बुरा न मानो, वैसे बुरा मान के तू हमार कई काव पैबो? बनवारी भैया, ई ना कहो, कबो कबो हाथी और चींटी में जब लड़ाई होत है ना, तो चींटी जीत जात ही। सुखे, सही बताओ, तू हमसे कबो जीत पायो है आज तक? बनवारी भैया, तोहरे जीत से ज्यादा चर्चा हमरे हार के है। तुहैं तो हम देख लेब। काहे, अबहीं दिनौन्ही होत है का? खड़ा है देखो। बहुत नीक करत है दोस्त। तोहरे अस तो कबो नाई किहन ए भैया, गलत काम के गलत नतीजा, आग खाबो तो अंगार। अब यहाँ से आगे तो कुछ कहो न, नाई सात पुश्त नेउतब। मने हम तुहसे दूबर पातर हई का? ईंट के जवाब पत्थर से ना दियबै ना तो हमार नाव सुखे नाई। आहा, हमार नाव सुखे नाई। ऐसे एक जने कहिन काव नाव है, कहिन शमशेर सिंह। फिर कहिन आगे काहे नाई बढ़ते हो, कहिन अगवा कुत्ता बैठा है। वही मेर तोहरो हाल है। गजब जोक मारो बड़के बप्पा। तुहसे तो मिल जाइत है तो हमार दिन खराब होइ जात है। कलुआ, इंटरसिटिया ट्रेनवा कै बजे आवत है बे? काहे, वही से कट के मरबे हो का? बनवारी भैया चुप्पै रहो, नहीं धूलचट गारी देब, इज्जत नीलाम होइ जाई। हम जाबे हई लखनऊ घूमे। आगे नाथ न पाछे पगहा, तू ही घूमि न पइबो ए भैया। छोटा साँड़ हो, झोरा उठाओ, जौनी ओर मन कहे चल दियो। बाझा हई हमरा ही लोग। कल्लू, बुरा न माने, इनके नाव बनवारी नाई, बवाली रखे के रहा, हरदम बवाल किहे रहत हैं यार। तुअर बतिये वैसे रहत है। कल्लू यार, ये हरदम टेढ़े बोलत हैं यार। मने तैं टेढ़ बोलत है कि हम? कल्हिया गए रहे ये बार कटावे, नउआ पूछिस बरवा काटे खाए तो कहत है नाही बढ़ावे खाए, बढ़ाए पइबो का? तो नउआ कहिस नाही भैया, तब ये कहत है तब काव पूछत हो, काट दियो। मने कवन गलत कहन, जवन तोहरे बस के नाई है तवन का करे पूछत हो तू? तू काटि न पइबो तो काट दियो, का करे बवाल बतवाओ ढेर। तू यार कुछ ज्यादा ही बोलत हो। ऐसा है, भगवान शेर जैसन जिगरा दिहे हैं तो बोलबे करबे। तो केकर बिलार के है? सकल देखे हव आपन? तुहसे नीके है। भगवान कसम बहुत बुरा होइ जाई। तोहार यक्कौ करम बाकी नाई है। नाई, चोरी, डकैती, छिनैती, मारपीट, हत्या नाई किहे हन, लेकिन तैं थोड़े देर और रुक जाबे तो कुल होइ जाई। तो हमरे यहाँ से डोली जाए मा भलाई है। हाँ, किए जाए तोहरे मुँहे लागे। का रे कलुआ, हम थोरेक शरीफ काउ भयन, सभे अपने आप का गुंडा समझे लागे। तै उनका बताई दिहे, ई हाथ खाली हथियार छोड़े हैं, चलावे के नाई भूले हैं। ऐ चुप रहो मर्दे, बयारी से झगड़ा करत हव। अरे झगड़ा लड़ाई में कुछ नहीं रखा है, करही के हुए तो मार करो मार। काहे से शब्दों के घाव जल्दी नहीं भरते हैं, मारपीट वाला जल्दी भर जात है। तू ससुरऊ अगिए लगावे में रहत हव, तू चाहत हव कैली मार हाथ गोड़ कुल टूट जाए। चल घरे चली, पानी वानी पी के चले क है चौराहे पर। बड़की अम्मा तो हइये नाई ही बड़के बप्पा। हे भइया, जनते नाई, वनके भइया हियाँ परा है बियाह, तो कल्हिया लाई है 350 के साड़ी, उहे गाँव भरे में घूम घूम के देखावे गए होइहैं। लाई है 350 के, बतइहैं 1050 के। और हियाँ हमरे लोग 300 के दारू पी के सन्न मार के सोई जावा जात है, केहू से कौनो बतिये नाई करा जात है। और ये सब 300 के साड़ी ले अइहैं तो पूरे गाँव भरे में बतइहैं। सही कहो बड़के बप्पा। हे भइया। काव भौजी, काव बाबू? ई कवन गाँव हुए? ई गाँव हुए फुरफुरियापुर। भइया, हियाँ काव फेमस है? हियाँ हम खुदे फेमस हन, बताओ कहाँ जाए क है? ई बताओ भइया, आगे कवन गाँव आई? आगे गाँव आई नाई, तुहका जाए के परी गाँव पे। आगे उहे गाँव है फुरफुरियापुर, बारापुरवा लागत है। अच्छा अच्छा, ई रास्ता सीधे कहाँ जात है? ई रास्ता बीसन साल से यहीं परा है, कहूँ जात नाई है। तुहका कहाँ जाए क है? हम्मे जाए क है मोतीगंज। तो सुनो, उ रास्ता देखत हौ ना? हाँ हाँ, देखित है भइया। वहिसी तो कतई न जाएउ, काहे से उ राह मोतीगंज जाते नाई है। तू जाओ यहर से। अरे बड़के बप्पा, उंगुरिया हमरे नकिया में घुसाई देबो का? अरे तो तनी भर पाछे खड़ा हुए के चाही। हाँ, तो यह रास्ता पकड़ के सीधे चला जाएउ। फिर वहीं से एक रास्ता दाएं घूमा है, वका पकड़ के तो बिल्कुल न जाएउ, नाई तो तू पहुँच जाबो सिद्धार्थ नगर। एक रास्ता वहीं से बाएं घूमा है, वह पकड़ के चला जाएउ। आगे जाबो तो एक ठू मकान परी, वहीं पूछ लिहो कि हमें मोतीगंज जाए क है। ई काहे भइया? उ यह से कि हम तोहरे बाप के नौकर नाई होई कि तुहे राह बताई। अरे भइया, इंसानियत भी कौनो चीज हुअत है। उहै तो हमका बिलवाई दिहिस। ई कैसे भइया? एक जन के मोटरसाइकिल नाई रहा, और वह सात पुस्त खरीदिउ न पौते। हमरे दया आई गए, 1 लाख के मोटरसाइकिल उनका 20,000 में दई दिहन। वह दूसरे दिन वापस करे आए, हम्मे कहे लागे, "धई लियो आपन कबाड़ा गाड़ी।" हम कहन, "कुल कहो, हमरे गाड़ी का कबाड़ा ना कहो।" कहे लागे, "ई स्टार्ट नाई हुअत है तो एका और काव कही हम?" हम कहन, "अच्छा लावो, हम देखित है।" मारेन 20 किक, तबो नाई स्टार्ट भय। 10 और मारेन, होई गए 30, तबो नाई स्टार्ट भय। 10 और मारेन, होई गए 40, तबो नाई स्टार्ट भय। तब ऊ हरामखोरवा जानत हौ काव कहत है? काव कहत है भइया? ऊ कहत है, "भइया, हलो तनी भर एक दाई चभिया लगाई के देखो।" अरे बाप रे बाप, अबहीं तक बिना चभिया के धौंके रहो का? भगवान कसम, ऐसा भुकभुकी चढ़ा हमको, इहे जियरा कहा कि उठाई के अपने बराबर पटक दिए वह का। लेकिन काव कहें, घर वाले जमानत नहीं लेंगे, पहलवे से बताए रखे हैं। यही लिए थोड़ा नाही, बहुत ज्यादा मजबूर है हम। काउ बताएं, बहुतै अइबहा अइबहा मनई हैं यह धरती पर। वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो लाइक और शेयर जरूर करो।